कइ दीथा कि तोहार छोटका देवरान आवत ही, और उनका व्यवस्था कुल कइ दे, चाय पानी नाश्ता के इंतजाम कइ दिया। ई नाते फोन कइके बताइ दी हमार छोटकी पतोहिया। सहरवा में जाए के बाद एकदम रुतबवे ओकर चेंज होई के, बोलिए चेंज होई के, कितना नीक के बोलती। दुलहिन, ए बड़की दुलहिन, जाई कह दी हाली से कि बढ़िया बढ़िया चीज बनाई दिए, हमार छोटकी पतोहिया बेटवा आवत हईन। छी बाबा छी, कितनी बदबू आ रही है। इसीलिए मैं कह रही थी मुझे मत लेकर चलो। हाँ, मैं रह लेती अकेले रूम पे, मैं ना यहाँ परेशान हो जाती हूँ। अरे, गांव का सड़क है तो थोड़ा बहुत तो गंदा रहेगा ही। अब शहर का सड़क थोड़ी ना हो जाएगा। अब अंदर साधन आता तो साधन से ही आते, गाड़ी यहाँ तक नहीं आ सकती थी ना, इसीलिए हम लोग को पैदल ही जाना पड़ेगा। और काहे भूल जाती हो कि यहीं रहकर गई हो, कहीं इंग्लैंड नहीं रहती थी पहले। कब से बोल रहा हूँ कि सर पे पल्लू ले लो, सर पे पल्लू ले लो। अभी गांव मोहल्ला टोला ले सब क्या सोचेंगे? इसको जो सोचना हो सोचने दो। ऊपर से पहले तो इतना बदबू आ रही है, मुझे बर्दाश्त नहीं हो रहा, और ऊपर से तुम पल्लू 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 कर रहे हो। अभी मैं भाग जाऊंगी इधर से। हाँ, आलू पल्लू लेने के लिए बोलोगे। मैं गाँवटी नहीं रह गई हूँ, मैं शहरी हो गई हूँ, शहरी। अंडरस्टैंड? तो जीव कचवा के रख दी है जब से निकली है मुंबई से। अभी न जाने देखो घर पे कितना तांडव करती है। बेच के नाकी के नथुनिया पिया डाइबरवा भइले ना, बेच के नाकी के नथुनिया पिया डाइबरवा भइले ना। यतनी जतनिया से सासु मोरे पढ़ावे कि बेटा मोरे मास्टरवा भइले ना, कि बेटा मोरे मास्टरवा भइले ना। टूट गे सासु के अरमनवा, पिया डाइबरवा भइले ना। टूट गे सासु के अरमनवा, पिया डाइबरवा भइले ना। बेच के नाकी के नथुनिया पिया डाइबरवा भइले ना। बेच के नाकी के नथुनिया पिया डाइबरवा भइले ना। दुलहिनिया, ए बड़की दुलहिनिया। लागत बाटे अम्मा भुखाई गई। बिहान से और सौकियरे उठ के आओ, जल्दी से नाश्ता पानी बनाए के खाना रेडी कर दिया करब। जने मारे अम्मा जल्दी से खाना पानी खाई लिया करे। हाँ, अम्मा का सौकियरे भूख लाग जात है। का भई अम्मा, भूख लाग है? बैठो, बैठो, हम दे दी चाय नाश्ता। ये देखो घुघरी बनाए हन, पकौड़ी छाने हन, आलू मटर छाने हन और चाय बनाए हन। बैठो खाई लो, ओकरे माने खाना दे दी तो होई जाए, तो फिर खाना खा वही लागे। ए दुलहिन, उ कुल छोड़ा, हमरे भूख उख नाई लागा है। भूख नाई लाग है? ई का कहतू सासू अम्मा? रोज तो भुखाए जात रही हूँ, हाँ? और आज काहे तोरे भूख नाई लाग है? का बात है आखिर, काहे नाई तोरे भूख प्यास लाग है? ये दुलहिन, तोहार देवर आ तोहार देवरान आवत हिन मुंबई से। पूरे सासू अम्मा? हाँ दुलहिन, 3 साल बाद जानो आवत हिन हमार छोटका पतुआ और बेटवा, तो बढ़िया नाश्ता पानी भर व्यवस्था अच्छे से कर दी हूँ। अरे अम्मा, इहो कौनो कहे वाली बात है? 3 साल बाद आवत हिन हमार देवरान, कितना खुशी का बात है। और ना इतना नीक नीक खाना खवाइब कि वे खुश हो जइहैं। देहाती स्टाइल में खाना खवाइब, शहरी स्टाइल में तो रोज खात होइहैं, लेकिन यहाँ आइहैं ना तो देहाती स्टाइल में खइहैं और उन्हें मजा आ जाई। हाँ, पिछला जमाना याद आ जाई। खूब नीक नीक खाना बनाए बनाए खवाइब अम्मा, आप चिंता ना कराओ। हाँ, हाँ, दुलहिन, अब उहे चाहबे करी। इतना दिन बाद आवत हिन, तो थोड़ा देहाती स्टाइल में खाना ना बनाए खवाए देबू ना, तो थोड़ा यादगार ताजा होई जाई। हाँ, गलत कही तो दुलहिन? नाही, नाही, सासू अम्मा, एकदम सही कहा थी। खूब नीक नीक देहाती स्टाइल में खाना हम बना बना अपने देवरान के खवाए कि हमार देवरान खुश रह जाइए, खुश। अभी तक वैसे के वैसा घर रह गया, थोड़ा सा भी बदलाव नहीं हुआ और हम लोग कितने बदल गए। अब बदलाव करे वाले तोहरे ही सब जने हैं हो, अब आई गए हो तब बदलाव। का लागी अम्मा? खुश रहा हमार पुतवा, खुश रहा। अरे सुनीता, अम्मा का गोड़ धराओ। सासू अम्मा नमस्ते। खुश रहा दुलहिन, खुश रहा। पैर छुए तुम्हें सुनीता कहन त तू नमस्ते करत हू अम्मा का, पैर छुआओ। ओहो, तुम भी ना पुराने ख्यालात में रहते हो। ठीक है, जब यही चाहते हो तो छू लेती हूँ। नमस्ते सासू अम्मा। सदा सुहागिन रहो दुलहिन। या दुलहिन, कबो भी बड़न का पैर छुआ ना तो सर पे आंचल रख के छुए चाही। ओहो मम्मी जी, मैं आप लोगों की जैसी गंवार नहीं हूँ, मैं मुंबई से आई हूँ। मैं शहरों की तरह पैर छूती हूँ, जैसे शहर में लोग छूते हैं ना, उस तरह से छूती हूँ। अच्छा ठीक है दुलहिन, नया नया रीत, नया नया रिवाज। और दुलहिन सब बढ़िया है बाबू? और सब अच्छा है, हाल चाल ठीक है सबका? हाँ, हाँ, सब बढ़िया है, तोरे दुआ है, सब ठीक है। भौजी कहाँ है अम्मा? बाटिन घरा में बाबू, बर व्यवस्था करत ही, नाश्ता पानी का कुल बनावत बनावत ही। आओ, आओ घरा में चलो दोनों जने। भौजी पा लागी, गोड़ धरी था। खुश रहा देवर बबुआ, और कहा हाल चाल? सब ठीक है भौजी, अपने बताओ। हमरो ठीक है बाबू, तोहरे लोग आइ गए ना, और ठीक होई गए। ये जानो तोहरे सबके आए घर में रौनक होई गए, खुशी होई गए, आ नहीं से सून सून लागत रहा। अब तो जानो जय दिन रहबो तो दिन जीव बहाल रही। हमार देवर और हमार देवरान आई ही, घर एकदम खुशियों से जानो भरी गया है। हाँ भौजी, तोहरे लोग के बहुत याद आवत रहा, अम्मा तोहरो बहुत याद आवत रहा। इस जैसे छुट्टी पाएन तैसे चला आयन। ओकरे बाद में जितना दिन तक छुट्टी रही उतना दिन तक रहब, फिर ओकरे बाद में तब कहूँ जाबे। बहुत अच्छा करे भैया, कम से कम चलो 3 साल पे मौका तो मिला आवे के गाँव। ए दुलहिन, जाओ नाश्ता पानी ले आओ अपने देवर बबुआ कती, अपने देवरान कती। हाँ अम्मा, अपने बैठाओ, हम लेके आई थे चाय पानी नाश्ता। ए सुनीता, यार काहे नहीं भौजी के पैरवा छुइउ, हाँ? हर वक्त तुम्हें हमेशा बताही के परी कि इनके पैर छुइ लो, इनके पैर छुइ लो। तोहर संस्कार कुल कहाँ चला गए? भुलाए गए का अपन कुल संस्कार? ओ यार, एकदम परेशान कर दिया हो। जब से मुंबई से आई हूँ तब से एकदम सर पर चढ़कर बैठे हो, ये कर लो, वो कर लो। मेरा मन करेगा तो मैं छूऊंगी भाई, और मेरा नहीं मन कर रहा तो मैं नहीं छूऊंगी। बार बार झुको, मेरा कमर दर्द होने लगता है, मैं नहीं छू पाऊंगी। अच्छा होई बाबू, जाए दो, अभी तो रहबे करिए अपन, छुइया छिड़किया, कौन दिक्कत है? का है ना, ट्रेन वरेन में सफर करते आए हैं ना, थकान लाग गए होई, इसे नाई झुके के सोचे होई। हे बहनी, कौनो बात नाई है, नमस्ते पहल के कहिया करो, जब नाई झुके की इच्छा है तो। हाँ हाँ सासू अम्मा, मुझे सिखाओ मत, मैं कर लूंगी। ए बाबू, बैठो, आओ, खड़ा ना रहो ऐसे, थका हारा हुआ तू, आ बैठो ई खटियावा पे। अरे दुलहिन, तू काहे खड़ी हो? आ बैठो, चाय पानी नाश्ता लेके आवत ही पतोहिया, बैठो। सासू अम्मा, you are okay? ई का बोला थी बाबू दुलहिनिया? एकदम मुंबई जाए के बाद बदले गई ही। जब जाना थी हमरे अम्मा का अंग्रेजी ना आवत है तो काहे अंग्रेजी बोला थी? हाँ, बहुत अंग्रेजी वाली हो गई हूँ। हम यही कह रहे हैं सासू अम्मा कि आपका दिमाग तो ठीक है जो हमको इस खाट पे बैठा रही हैं। कितनी गंदी है ये खाट, कितनी बदबू आ रही है, छी। और इसमें कितने सारे मखमल होंगे। मखमल नहीं दुलहिन, खटमल, खटमल हुआ लीन। लेकिन इन्हें खटिया में खटमल फटमल नहीं है। होंगे तो सासू अम्मा, मेरे ऊपर चढ़कर बैठ गए तो मैं क्या करूंगी? मैं इस खाट पे नहीं बैठने वाली। मेरे लिए दूसरा कोई इंतजाम करो, मैं इस पे नहीं बैठूंगी। अरे दुलहिन, आ रही हूँ नई नवेली, ई बैठत रही हूँ, खात रही हूँ, ई खवावत रही हूँ सबके, भुलाई गई हूँ, ई सुतत बैठत रही हूँ। और इतना जल्दी तू मुंबई जाए का भुलाई गई सब कुछ। अच्छा ठीक है, पहले नाई बैठा कर, तुम तो कति कुर्सी मंगाई दी थे। हाँ हाँ सासू अम्मा, जब बैठती थी तब बैठती थी, अब मैं नहीं बैठूंगी। अब मुझे घिन आती है इन सब चीजों से, मेरे लिए कुर्सी ही मंगवा दो। दुलहिन, ले आओ जल्दी से मिठवा पनिया। ए अम्मा, ले आयन पनिया मिठवा। हाँ हाँ, लाओ दुलहिन, लाओ। ले देवर बबुआ, या छोटकी देवरानी, लियो, गुड़ खाए का पानी पी लियो। अरे भौजी, तो हमार मन पसंदीदा चीज हुए। लाओ, लाओ, खाए का पनिया पी लिया। हाँ हाँ, लियो देवर बबुआ, ए देवरानी जी, निकारा जाए। सासू अम्मा, हम इसीलिए फोन किए थे कि आप लोग व्यवस्था कर लीजिएगा, हम लोग आ रहे हैं इसी भेली के लिए। हम लोग भेली खाने आए हैं। अरे देवरानी जी, ये भेली तो बहुत अच्छी चीज है। हाँ, इससे सेहत बनता, सेहत। हेलो, खाओ, मुँह मीठा करो। कहाँ मुंबई दिल्ली में ये भेली वेली मिले वाला है? मने गउँवा से ले ले जालिन, खा लिन, खाए वाले। लियो, खा लियो तू, सेहत बन जाई ऐसे। हाँ, तब का, भेली तो बहुत अच्छी चीज है। खा लो, खा लो, मुँह मीठा कर लो, बहुत अच्छा चीज है, हमें तो बहुत पसंद है। ए जी, तुम्हें पसंद है ना तो तुम खाओ, मुझको नहीं खाना है। हे जेठानी जी, हमारी सेहत कौनो ओर से बिगड़ी लग रही है क्या तुमको, हाँ? जो मुझको खिला के और मेरी सेहत बनाना चाहती हो। वैसे हम यहाँ से गए थे, इतने मोटे तगड़े हो गए थे, सब लोग मुझ पे हंस रहे थे। इतनी मेहनत से तो मैं डाइटिंग वाइटिंग करके अपनी बॉडी स्लिम की हूँ, और फिर मुझे ये गुड़ उड़ खिला के भेजोगी क्या मोटी करके, कि लोग मेरे ऊपर हंसे? मैं ये सब नहीं खाने वाली हूँ, भेली सेली, ये सब हटाओ मेरे आगे से। एकदम छी लगता है, देखे मुझको डाक लगता है, पता नहीं कैसे आप लोग खाते हो, छी। अच्छा देवरानी जी, नाई भेलिया खावा जाई तो पनिया पी लिया जाए। हाँ हाँ दुलहिन, पनिया पी लिया। आ लियो, पनिया पी लियो। हाँ, प्यास तो बहुत जोर की लगी है, इसीलिए कह दिए थे पहले से फोन करके, काजू कतली अतली मंगवा लेना चाहिए था। अब देखो, मंगवाई भी है तो भेली, कोई बात नहीं है, भेली तो मैं खाऊंगी नहीं, पानी ही पी लेती हूँ। अच्छा ये बताओ, ये पानी फिल्टर का ही है? नाही देवरानी, फिल्टर का नाही हुआ, नल का हुआ, नल का। छी, मैं नल का पानी पीऊंगी? बदबू आता है नल के पानी से। मैं ऐसा पानी वानी नहीं पीती हूँ, मैं फिल्टर का पानी पीती हूँ, फिल्टर का। हाँ? अरे दुलहिन, ऐसा पनिया बहाए दिहू, मने धरती माता से फिल्टर कौन पानी हो सकत है, इतना शुद्ध पानी, हाँ? ऐसा तुम्हें बहावे चाहे, आखिर यह तो पनिया 3-4 साल पहले पियत रही हो। हाँ छोटकी, आ रहे नई नवेली, तब तो इतना छछंद नाई गढ़े रहे, जितना ते अब छछंदिया गढ़त है, हाँ? यह तो पनिया कुछ पियत रहे कि दूसर कौनो पानी विदेश से आवत रहा तुअरे कत्ती। हाँ, तो जब पीती थी तब पीती थी, अब तो नहीं पीती हूँ ना, अब मैं फिल्टर का पीती हूँ। हाँ, इन सब पानी से ना बास आता है, मुझे बदबू आती है, छी, मुझे घिन लगता है। और जब आप लोग जानते थे कि हम लोग आ रहे हैं तो फिल्टर का पानी मंगवा के रखना चाहिए था ना। अरे बाई चांस नाई आए रहा कोई पनिया वाला, त का एकदम हिजमिज करे हो, पियो को पियो, ना पियो को ना पियो, कौन बात है इनमें? तुम तो मुझसे बोलो ही मत। मैं तुमसे बोल रही थी कि मुझे मत ले जाओ गाँव, मत ले जाओ गाँव, लेकिन तुम ना मेरी एक बात नहीं सुने थे, तो मैं भी आज तुम्हारी एक बात नहीं सुनने वाली हूँ। ए बच्चा लोग, तोहरे लोग काहे झगड़ा करत है? अब डीसीएम वाला आई, हमें एक बाटल पानी उतरवाई दे भाई। हाँ, फिल्टर का अपन पियो खायो, कौनो बात नहीं है। हाँ, जैसे हमरे को पियत नहीं है फिल्टर वाले ही ना ते नहीं ले जात रहा, लेकिन अब जान गए ना कि हमार छोटकी पतोहिया पियत ही, तो आज उतरवाई ले भाई हम डीसीएम पे की, जानो? लड़ाई झगड़ा ना करो तोहरे लोग, गाँव मोहल्ला वालन के जनाओ ना कि होई। हाँ, दुनो परनिया आई गई, लड़त बाजत हिन। हाँ, इज्जत आबरू से रहा हो जाने बाबू। अम्मा हो, जैसे कि कहत रहू हमार छोटकी पतोह आवत ही मुंबई से, त देहाती स्टाइल में खाना पानी बनायू। त अम्मा हो, हम जाइत है साग खोटाई ना, पालकी, सरसों, बेथुआ और चना के साग कुल खोट के ले आई, बढ़िया देहाती स्टाइल में साग बनाई। और ओकरे बाद में भुजिया के भात, मटर के दाल, और वैसे सहिना के पतियो खोटे लाइब, सहिना बनाई डारब। मुंबई में ई कुल कहाँ मिलत है शहर बाजार में? हाँ, त यही से हम सोची त हमार देवरान आई त खूब नीक नीक देहाती स्टाइल के खाना बनाए बनाए खवाई, जने मारे खुश हो जाए खाए के। आए हो सासू अम्मा, गलत कही थे? नाहीं, नाहीं दुलहिन, सही कहा थी। शहर बाजार में ई कुल कहाँ मिलत है, सरसों वरसों, अब बेथुआ अथुआ, ई कुल नाहीं मिलत है। आ सहिनो बनाए डारू, सहिनो ओकरे बड़ा नीक लागत है, सहिनो ना बड़ा चाव से खाती ही। जा दुलहिन, जा खोट लाओ। ठीक है हमार सासू अम्मा, देखा करू घर दुआर। हाँ, छोटकी सूती बाटी। ठीक है, जाओ दुलहिन। सरसों बेथुआ कुल खोटी लिए हैं, अब ये चनवा के सगवा खोटे ली, ओकरे बाद जाई बढ़िया के चुटुक के साग बनाई देई, और मकई के रोटी, आ सहिना, भुजिया के भात, कुल बढ़िया देहाती स्टाइल में खाना बनाई के अपने नंदिया के खुश कर दियाई। हाँ, कहाँ शहर बाजार वाले पावे ऐसन देहाती स्टाइल वाला खाना। बड़े बड़े डॉक्टर कहानी कि साग भात खाओ, तंदुरुस्ती बढ़ाला। एका तो जानो खाबे करिहैं। हाँ, सहिनो बनाई दे, सहिनो बड़े चाव से खइहैं। सासू अम्मा कहत रही, बहुत पसंद है उन्हें। हाँ, मुंबई से आई बड़ी भौकाल मारत ही। पहले वह जौन भेलिया रहा है, पानी पिए कती मार कैली है, कहे हम खाब, हम खाब, झटौल कैली है, लेकिन भुलाए गई कुल ये। तो आज चली तो इतना नीक खाना बनाई ना कि वो पिछला पिछला जमाना याद आ जाई हमरे देवरानी के। जौन जाए के शहर बाजार में अपन पिछला जिंदगी भुलाई गई। गांव के जिंदगी अलगे जिंदगी हुआ, तो शहर में कौन जिंदगी है? हाँ, हरदम भागम दौड़, भागम दौड़। जिंदगी तो गांव वाले जियत हईन, हरियाली में, खुशहाली में मगन रहत हईन। चार पैसा कमात हईन तो चार पैसा में खुश रहत हईन, और 10,000 कमात हईन तो 10,000 में खुश रहत हईन। खुश रहे के हुए तो ई गांव वालन से सीखे कि कितना खुशी से जिंदगी जियत हईन। हाँ, और तो और देहाती खाना खाए खातिर ना शहरवा वाले तरसत हईन, वैसे हमार देवरनियो तरसत हुई। तो आज देहाती खाना खाए के आज हमार देवरनिया खुश हो जाई, खुश। सुनो पड़ोसी, करो न गोहरिया, भौजी के मछरी लगे बिलरिया। भौजी जब गई बाजार, मछरी कराही में धई के। भौजी जब गई बाजार, मछरी कराही में धई के। मछरी लई गए बिलार, अपने मुहवा में धई के। मछरी लई गए बिलार, अपने मुहवा में धई के। नाई बहन, साग बनाई दिहन, आ सहिना बनाई दिहन मकई के रोटी, आ भुजिया भात नाई बनन, अरहुए बनाई दिहन। काहे से पता नहीं पसंद आवे ना आवे, ई नाते हम कहन पहले आज अरहुआ बनाई दी थे, आ दूसरे कौनो दिन भुजिया बनाई दिया भाई। आ देखो राती का फ्रेश दही जमाए रहन, गाढ़े दूध निकाल के, देखो कितना नीक के जामी गा है। ओकरे बाद में सहिना क पकौड़ी कुल खाई है, और मुरैया तूर लाए रहन, सगवा खोटे गए रहन जब। आज एकदम मजेदार खाना बना है। आज देवरानी जी हमार खाए के एकदम गज्ज हो जाइए हमरे ऊपर। जानत भैया बाबू लोग, पहले का रहा, जब देवरानी जी हमार रही ना, दुलारी हो, सबसे छोट हो, जानत हो, तो उन्हें तना आवत नाई रहा कुछ बनावे का। वो नई नबियली आए रही ना, तो जा सहिना क पतवा खुदे खोटी लावे दोपहरिया में, आ जगावे, "ए दीदी, दीदी आओ, दीदी, चलो बनाए दे सहिना पकौड़िया।" उनके बनावे का आवत नाई ना रहे, ई नाते हमें जगाए जगाए रोज बनवावे। हाँ, दूसरिया तीसरिया तो फिक्स रहे, तूर तूर लावे और बनवावे, ना बहुत पसंद रहा। हाँ। अरे बाद में खूब चाव से खाए, आ सगवा भतवा खूब चाव से खाए, आ दही साग भात पाए जाए ना तो सरपियत ही है, पता ही नहीं चला कि सगवा कहाँ गए, भतवा कहाँ गए, आ दहिया कहाँ गए। हाँ, मुरई साथे पाए जाए तो चाप बहाई दिए। बहुत पसंद रहा हमरे देवरानी के, बहुत है। और घर में सुंदरो रही ना, उनके बहुत सम्मानत जानत रहा। हमहू बहुत मानी था, छोट देवरान बहिन समान हुआ थी। जानो हमार छोट बहिन हुए, देवरान नाई हुए हमार, हम उन्हें बहुत मानी था। एक तो यहाँ रहतो नहीं ना, और मोह लागल उनका। और तो और हमार देरो बबुआ आए बाटे, उन्हों का बहुत अच्छा लागत है कुल देहाती स्टाइल के खाना। आज ही नाते हम सुबह उठ के गन खोट वोट के लाइक बनाए डारन। आ तो खइया गज्ज होई जाइए दोनों जने। हाँ, भौजी का तारीफ पे तारीफ आज मिली। वैसे देवर बबुआ हमार बहुत अच्छा है, बहुत मान सम्मानी का है, हमार बहुत मान सम्मान करेलिन, बहुत अच्छा है हमार देवर बबुआ। जब हम गौने आए हैं ना, तब छोटा एक रहे। हाँ, बूढ़ा उतना नाई ध्यान वान दे पावत रही, तबियत पानी नाई ठीक रहत रहा, तो हम ही पाल पोस के बड़ा करे हैं, नान भर के रहीन। हाँ, बहुत अन्हे हम मानत मोहात रहेन। धीरे धीरे कब बड़ा हो गई, कब मेहरारू वाला हो गई, पता ही नाई चला। उ जानो हमार देवर नाई, हमरे बेटवा समान हिन बेटवा। ई से हम दोनों जने का बहुत मानित मोहाइत है, बहुत मानित मोहाइत है। एकदम अपने बेटवा से पखी आए हैं वन्हे। देवर नाई कब्बो समझन, बेटवे समझे हैं हमेशा। वनहू सब हमें बहुत मानत मोहात है। ई से सोच लिया रहन कि आज से जतना दिन तक रहिहैं ततना देहाती स्टाइल में बढ़िया नीक नीक खाना बनाए बनाए इनके सबका खवाई आ खुश कइ दिया। ए देवर बबुआ, देवरानी जी, खाओ, खाओ दोनों जने, देखो तोहरे लोग के फेवरेट चीज बनाए हन, खाओ। अरे वाह भौजी वाह, हमरे मन का खाना बनाई हो। हाँ, हाँ, बड़ा मन का बना है। ये सब क्या बनाई है, घास भूसा? दीदी, मैं ये सब घास भूसा नहीं खाती हूँ। अरे छोटकी, जौन जात रही सरसैया खोटे, बथुआ खोटे, चनवा सगवा खोट के कुल लावत रही, सैनो पतवा खोट के लावत रही, कहत रही, "दीदी बनाओ", उहे कुल आज तहार बनाई। हाँ, देखो, और दहिया जमाई, मुरैया धरे ही, और मकइया के रोटिया बनाई। खाओ, खाओ, आज तो मजा आ जाई खाए में। का मजा आ जाई खाक? ये सब अब मैं नहीं खाती हूँ, जो खाती थी, खाती थी, अब ये सब मैं नहीं खाती हूँ। अब तो बर्गर, चाउमीन, पिज्जा, ओड़ा, ये सब मैं खाती हूँ। हाँ, वो सब बनाइए, ये सब मुझे बिल्कुल अच्छा नहीं लगता है। छी छी, बिल्कुल मुझे पसंद ही नहीं आता है। हटाइए ये सब, मैं नहीं खाऊंगी। अरे का पगलान है? हाँ, इतना अच्छा चीज तो भौजी बनाए बाटी, हमरे मन का बना है। आपके मन का बना है तो आप खाइए, मेरे मन का नहीं है, मैं नहीं खाऊंगी। अरे छोटकी, भुलाई गई उ दिन, नई नवेली आए रही हूँ, सोना पकौड़िया खाती देवरान जेठान लोग छरौवल करत रही हूँ, सगवा खाती छरौवल करत रही हूँ। आज जेठनिया खुद हथवा बनाई दिया ही तो तोहरे नहीं नीक लागत है। अरे चीखा तो तनी, खा तो कितना नीक लागत है। अब खाबू तब नीक लागी, खाओ। ढेर दिन होई गया ना, ई से नहीं मना कहत होई, लेकिन खाबू अब मुँह लग जाई, अब याद आ जाई पिछला कुल। खाओ, खाओ। हाँ, हाँ, देवरानी, खाओ। ऐसा नहीं है कौनो चीज का निंदा करे के चाही, खाबो तब अच्छा लागी, ऐसा नहीं अच्छा लागी। हाँ, तब का छोटकी, आ रही हो, पातर एक रही हो, हम ही खवाए खवाए तुम्हें पहलवान कई दिया रे, मोटवाए दिया रे, लाल गाजर भय रही हो। अगर इन्हें देखो फिर बम्बई गई, फिर सुटुकी होई गई। अब आई हो ना, जय दिन रहबो, तय दिन तुम्हें हम मोटवाए देब खवाए खवाए। खाओ, देखो, अब तहार बचपना याद आ जाई। हाँ, एक बार खाए तो देखो कितना नीक बनाए हैं। हाँ, तब का खा, खा दिया कितना अच्छा बनाई भाभी, हम तो जाइत है भाई खाए। हाँ, हाँ, देवर बबुआ खाओ, देवरानियों जी खइहैं। बस दीदी, कह दिए ना कि नहीं खाऊंगी, मुझे सब नहीं पसंद है, इन सब खाना देख लेती हूँ तो मुझे घिन लगती है। थू है ऐसे खाना पे, थू। एक समय था जो मैं बेवकूफ थी, आप मुझे खिला खिला के ना एकदम मोटी भैंस बना दी थी अपने जैसी, तो मैं आपकी तरह बिल्कुल नहीं बनना चाहती हूँ, गधी कहीं की। बस हो गया, अब मुझे नहीं खाना। मैं वैसे डाइटिंग कर करके अपना शरीर स्लिम की हूँ, फिर आप अपनी जैसे बनाना चाहती हैं मुझे, हाँ? अब मैं बेवकूफ नहीं हूँ जो आपके ये सब बनाए खाना खाऊंगी और आपकी जैसी मोटी भैंस हो जाऊंगी। मैं नहीं खाने वाली, नहीं खाऊंगी मैं। अरे छोटकी, तैं अनजवा पे थूकत है, तोका घिन लागत है ऐसन कुल खाना दिया के का? हाँ? हाँ, घिन आती है मुझे ऐसे खाना देख के, उल्टी आ रही है मुझे, नहीं खाऊंगी मैं ऐसे सब खाना। चुपाई मार के खाए ले, बहुत हुआ था तुम्हारा। तुम्हारा बस हो रहा है। मैं बोल रही थी ना, मुझे मत ले चलो गाँव, मुझे मत ले चलो भुच्चड़ियों के बीच में, लेकिन तुम मेरी बात बिल्कुल नहीं सुने। अब मैं भी तुम्हारी बात नहीं सुनूंगी। मुझे नहीं खाना ऐसे सब खाना, मुझे फौरन मुंबई लेकर चलो। अरे देवर बबुआ, हम सोचन कि शहर बाजार में ऐसन कुल खाना नाहीं मिलत है, तो ला साग भात मुरई और मकई का रोटी सहिना कुल बनाए देई, तोहरे सब तरसत हुआ बा खाए खातिर। ई के मारे हम शौक से तोहरे लोग खातिर इतना प्यार से कुल बनाई के रच के धरेन। देखा, ओ देवरानी जी का कहत ही, थू है ऐसन खाना पे। हम थूका खातिर नाहीं, खाए खातिर देवर बबुआ बनाए रहन तोहरे लोग के, खुशी के मारे बनाए रहन, खुशी के। ई तोहरे लोग ऐसन कुल पावत नाहीं होबो, तो ई कुल खाना खाबो तो खुश होई जाबो। हाँ। भौजी, हमें ई खाना बहुत पसंद आए है, लेकिन एकर नखरा हम का करी? या दुलहिन, जाओ दादा, जे 10-10 साल रहत है बम्बई, दिल्ली, परदेस में, ते अपने गाँव गढ़ी के खान पान नाहीं भुलात बाटे। आ तू 3 साल अबहीं नाहीं भा गए, और कुल रहन सहन, तौर तरीका और खान पियन सब कुछ भूल गई। इतना बदलाव, इतना बदलाव होइ गया दुलहिन तोहरे अंदर। दादा, सब अपन पिछला याद कई के खुश रहत है, तू पिछला भुलाई के खुश रहे चाहत हो। उहे तो जिंदगी रहा जब तोहरे सब यहाँ गाँव में रही हो। उ बम्बई दिल्ली कौन जिंदगी हुआ है, भागम दौड़, भागम दौड़ मचा रहत है। नहीं सोचल इन शहर बाजार के कि चलब देहाते में खाब पियब, घूमब टहरब, और हरियाली देखब, खुशहाली देखब, ओकर नीक नीक ताजा ताजा सब्जी खाब। तुम्हें ये खाना पनिया पे घिन लागत है दुलहिन। आखिर यहीं तो रही हूँ, गाँव में तो पली बड़ी हूँ, शहर में नहीं पली बड़ी हूँ। 3 साल तो भा तुम्हें बम्बई गए, हाँ? और तो यहीं बीता है जिंदगी तहार। छट्टे से नाहीं वहीं पैदा भई हूँ कि वहीं का कुल तौर तरीका जानत हो, यहीं रही हूँ, यहीं पली बड़ी हूँ। अरे आए हमरे घरे 5 साल होइ गए, 2 साल हमरे घरे रही हूँ, 3 साल भर बम्बई गए, 3 साल में इतना बदल गई दुलहिन। जाओ दादा, नाहीं सोचे रहन कि इतना तू जल्दी बदली जाबू। हाँ, यहाँ का रहन सहन तौर तरीका मुझे बिल्कुल नहीं पसंद है। पछता रही हूँ मैं आके। कह तो रही थी कि मुझे ना ले चलो, ना ले चलो, लेकिन यही नहीं माने। यहाँ का खाना, यहाँ के लोग और तो और ये सब मिट्टी, जहाँ देखो तहाँ मिट्टी। छी, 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 बदबू आती है इस मिट्टी से मुझे। मुझे बिल्कुल नहीं पसंद है गाँव के लोग, गाँव की मिट्टी। ए, छोटकी, बस बहुत होई का है। हमरे लोग के बोल दिहे, लेकिन गाँव के मिट्टी का अगर कुछ बोलबे ना, तो ये मिट्टिया लगाए तोरे जबनिया खरखराए खींच लिया। मिट्टी मिट्टी का किहे हो? पड़ जाते हो तो देवरान ही से चुपाई मारे है, ना तो अबे तहार झटवा मुड़वा में एक्को बचत नाई है, जाने लियो। ई मिट्टी नाई, हमार धरती माता हुए, जानू। इनके इज्जत ना कर पाओ तो इनके बारे में भला बुरा बोले अगर ना, तो हमसे बुरा केउ हुआ ही नाई, जाने लियो देवरानी। आ तू का सोचा थी, चार दिन का बम्बई गई, अतना तू अपने आप के उड़ा थी, का हम नहीं गई बम्बई, तो का हम अपन कल्चर भुला जाए, अपन रहन सहन तौर तरीका भुला जाए? तोहरे जैसन, तोहरे जैसन हम बिल्कुल नहीं हैं। हाँ, जहाँ रहो वहाँ का रिस्पेक्ट करो, रिस्पेक्ट। रिस्पेक्ट नाम का चीज ना है, बड़ी आई शहरी बनाई। हाँ, चार दिन का चार दिन ही बाकी अंधेरी रात। तना उ है ना, तो निकल जाओ, निकल जाओ, जाओ, हे लागे ही हाथे गोड़े चली जाओ बम्बई। हाँ, ना जरूरत बात ऐसन मनइन का हमरे घर में। ओ देखो, खाना पे थू करा थी, धरती माता पे थू करा थी, ना मिट्टी, गाँव के मिट्टी बास आवत है, गाँव के खाना पे बास आवत है। हमें कुल ऐसन कुल मनइन पे बास आवत है, जानियो? ए देवर बबुआ, भाई हम चुप हैं। अगर अपने मेहरारू खाए चाहत हो तो चला जाओ लइके अन्ना बम्बई, हमें नजर के सामने से अन्ना हटाई दियो। देख रहे हो जी, ये जाहिल गवार औरत, ये जो है, ये दीदी कहलाने के लायक है? एकदम बदतमीज तरीके से बात कर रही है, पेश आ रही है। देख लो, अब आप इंजीनियर बन गए, बाहर जाके कमाने लगे, इतना सारा पैसा, हेन तेन, उसके बाद में हम लोग अच्छे से रहने लगे, हमारा तौर तरीका सब कुछ चेंज हो गया, हम लोग टाइल्स पे रहने लगे। तो देख लो, इसमें हमारी क्या गलती है? ये मोटी औरत क्या क्या बोलती जा रही है, एकदम बर्दाश्त के बाहर। समझा लो अपनी भौजाई को। हाँ, हाँ, भौजी का तो समझा ही परी, लेकिन उनसे पहले हमें तोका समझाओ परी। देखा तो देवर बबुआ, मार नक्शा पियले ही धई के, ऐसे हुआ था इन दौरान। और तो सोचे चाहिए हमार जेठनिया बनाए चुनाए दिए दे है, तो इस टाइम में खाना पानी लाओ, खाई ली, ओकर कदर करी, इज्जत करी। देखा कस बोलत ही, मोटी औरत, मोटी औरत, मोटी औरत हुई, हाँ? इतने बातें, हम इतने खराब है, तब चली जाओ, जाओ बाबू ले जाओ, इन्हें ले जाओ, हमरे नजर के सामने से ले जाओ। इनका नक्शा वहीं बम्बइया उतरी, या तो उतरी ना इनका नक्शा। सही कहती बाबू दुल्हनिया, बिल्कुल गलत नहीं कहा थी। हाँ, वो देखो, बेली दी, तो इनका गंधात बात आए। चाय पानी बनाए के दी, तो गोड़ा गधा के मुँह तो लागत है नहीं। खाना पानी दी, तो घिन आवत है, थू करत ही, उल्टी लागत है। अने बरहो बिंजन दे, बरहो बिंजन बनाई काई। कान के, मालूम कान के पसंद आई दादा। ऐसे नक्शा झार पतोह पहली बार हम देखे हैं। यस बम्बई जाए, दादा, ई मेर बिला जाई हम नाई जानत रहन। ऐसे रही तो जिंदगी के पतोह का अपने बम्बई नाई भेजी। ऐसे दिमाग रही, मनइन कताओ। कहा हमरे दुई पतोह है ना, हम खाए बिना मर गए हुआ तन। हाँ। चलो जी, चलते हैं हम लोग यहाँ से। ना यहाँ का खाना पसंद आ रहा है और ना ही यहाँ के लोग, एकदम तंग कर दिए हैं जब से आए हैं तब से। हाँ, चलो हम लोग चलते हैं मुंबई, चलो। नहीं, ये बुढ़िया और ये जो मोटी औरत है, दोनों लोग हम लोग को परेशान करके रख दी है। हाँ, चलो हम लोग चलते हैं। बस, बहुत होई गए। चला जाई, बिल्कुल चला जाई, लेकिन हम नाई, सिर्फ तैं, तैं जाबे, और उहो मुंबई नाई, अपने नैहरे। हाँ, नैहरे अब तोका हम बिल्कुल एक छिन नाई बर्दाश्त कर सकी था। अब तोरे ऊपर हमें घी थू आवत है। भाग यहाँ से, भाग, भाग हमरे घर से। भागत है कि नहीं? हे जी, ऐसा ना करो। हम तुम्हें छोड़ के कहाँ जाबे? अपने नैहरे जाबे, और का? यही पली बड़ी है और यही आए के नक्शा झारत है। इतना घमंड शहर से आए के बाद आज हमें दिखाई पड़ा है। अब बहुत देर होइगा है, अब बहुत पानी ना सर से ऊपर होइगा है। इसे आज हाथ उठा है। निकल जा, निकल जा हमरे घर से। देखी त कई दिन ये गाँव में तोका अच्छा नहीं लागत है और कई दिन तक अपने नैहरे रह नहीं पावत है। हाँ, यही पली बड़ी हो और यही का रहन सहन, तौर तरीका और संस्कार भूल गई हो। बड़न छोट के कैसे बोले के चाही, कैसे लिहाज करे के चाही, ये सब भूल गई हो। शहर बाजार ले गए रहे, कुल भुलवावे कत्ती, हाँ? शहर बाजार में जाके और मनई सीखत है, तो हो देखाओ, इनके मार घमंडवे होई गए, इतना नक्शा, नक्शवन क्यों रही? ना भाई, ना भौजाई और ना ही महतारी कुछ चीन्हत ही। और धरती माता के, यहाँ के मिट्टी का अपमान करत ही, यहाँ के खाना पानी का अपमान करत ही, जहाँ खेल कूद के, जहाँ रेंग के बड़ी भई ही, वहीं के अपमान करत ही। ऐसन मेहरारू, ऐसन मेहरारू पे थू है। निकल जाओ यहाँ से, ना हम कुछ कह बैठी, उससे पहले भाग जाओ, भाग जाओ, निकल जाओ। जा रही हूँ। हे भौजी, तोहसे हाथ जोड़ के हम माफी मांगित है। आप हमरे सबके लिए इतना प्यार से खाना पानी बनायू, इतना मान सम्मान इज्जत करू, लेकिन हमरे सब ई ना खाना का रिस्पेक्ट कर पाए, ना ही आपका। हमें माफ कर दियो, माफ कर दियो, ये भौजी, माफ कर दियो। ए भैया, आपके में कौनो गलती नाई है, गलती तो आपके मेहरारू के है, जौन ई गाँव के ना ही इज्जत करे का आवत है, और ना ही यहाँ के लोग के, और ना ही ई मिट्टी के, और ना ही यहाँ के खाना, और ना ही यहाँ के तौर तरीका के। वो भगवान करे उनके जल्दी सतबुद्धि खुले और यहाँ के हर चीज के रिस्पेक्ट करें, जौन बहुत मूल्य है और यहाँ के बहुत कम लोग के मिलता है ई मूल्य, जानो। सभे नाई पावत है भैया, बहुत कम लोग रहतिन, बहुत जुजबे लोग रहतिन, जौन गाँव में आवे के मौका मिलत है उन्हें रहे के, यहाँ के तौर तरीका सीखे के, यहाँ के संस्कार सीखे के, यहाँ के खाना पानी खाए के। तो भगवान करे कि उनके जल्दी ये बुद्धि आवे, हाँ, और जौन कुल भूल गई ही तो उनके याद आई जाए। हम बस भगवान से ये मनाइब कि उनके दिमाग के जल्दी खोल दिया। तो भैया बाबू लोग, के एम्हे शहरी है, के एम्हे देहाती बाटे, कमेंट करके हमें जरूर बताओ। और शहरी लोग, इहो हमें कमेंट करके बताओ कि आप लोग गाँव में जात हो तो का ऐसे करत हो? का वहाँ के रहन सहन, तौर तरीका, खान पान के निंदा करत हो, जैसे हमार देवरान कह के चली गई? चली गई, चली गई, कौनो बात नहीं है, लेकिन हमरे खाना, हमरे पानी और हमरे गाँव के मिट्टी के जे निंदा करी ना, वैसे भगावा जाई। हाँ। ओ देखो, बड़ी आही साग भात के घास भूस कहे वाली। बताओ ले हाल, इहिम पौष्टिक आहार है। गाँव में जितना हवा पानी कुल अच्छा बाटे, यहाँ के वातावरण ठीक है, उतना शहर के नाहीं बाटे। हाँ, गाँव के लोग जितना नीक से रहत हइन, खुशहाली में खात पियत हइन, जियत हइन, उतना शहर के लोग तरसत हइन यही कुल चीज के। बड़े बड़े डॉक्टर कहलिन कि साग भात खाओ में पौष्टिक आहार है। ओ देखो, बढ़िया ही घास भूस बनावत ही का। जाए जो घास भूस बनावत ही बनाव, नहीं खाना का कदर नहीं है ना। जे दिन बीमार पड़िहैं ना, डॉक्टर कही कि जा साग भात खाओ, तहिया ई खाना का उन्हें एहसास होई। अबही उनके लिए जानो बेकार है। हाँ, जे खाना का, गाँव के खाना का, गाँव के रहन सहन तौर तरीका का जे मूर्ख कहे ना, तो उ सबसे बड़ा मूर्ख है। चलिए तो भैया बाबू लोग, फिर मिलब एक अच्छी सी वीडियो के साथ नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय राम जी की।